प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। और बतावा? और ठीक ठाक। कहाँ जात है बड़ा सज ओज के? जात रहे, बैठे तेरही के नेवता रहा, वहीं जात रहे। केकरी की यहाँ? हमहू पुड़िये मिल जाए वहाँ तोहरे चक्कर में। लफोदर की यहाँ रहा। लफोदर की यहाँ? हाँ। प्रधान जी, तोसे के बहुत पर्सनल काम रहा। का काम रहा भाई? कहत रहे हमार अवसवा कहिए लाई? अवसवा आई जाए, कहाँ हबड़ान है राजू इतना तू? घरा से प्रधान जी बहुत किचाहिन होत है ना। किचाहिन कैसे, शांत रहे, आवास मिल जाए, टेंशन मत लो करो। जब कहे है फार्म भरवाए है तो मिले। मिले? मिल जाए, टेंशन मत ले। अच्छा, ये बतावा, इतनी ठंडी पड़त है, कतो हो आवास करके बनवा, तू ही करवाई दे। कहाँ करवाए दे प्रधान जी, प्रधान जी करे है राजू, कहूँ परेशान कर दे है एकदम यार। ई बता हे प्रधान, जाए दे, ओके कराई देबा ने? होई जाए, हबड़ात काहे क्या यार? लड़कवा यार हमार कुल्ला करे रहत है दिन भर, जाने? हाँ। तो ओके सुक्तवा उहे गड़हा करवाए देता, तुहिन पानी गुड़ा रहत, कहाँ जाई दूसरे की यहाँ से मांग लिए, तो एकदम मशीन के चलो भरवाए दे, तुहिन में सुख काम हो तो जाता। लड़कवा आगे चली हम फेंकी, प्रधान ही बनाया है हमें। नाही प्रधान, हम कहे कि मतलब पानी भरा रहा तो हम दूसरे की मशीनी से दे तो राजू पैदा करे आ जाए कछबा पुछबा कि हमें कहा था प्रधान जी, प्रधान जी। प्रधान तो हम बहुत इज्जत के दी, कैसे न कहत है भाई की। तुम्हें मालूम हो कि तोर सामने खड़ा हो? हम आऊ जनता ना, हम कहाँ फोन मारा बता। तोहरी की नहीं 75 जने मिले थे ना, हमें फोन दिखावत थे। सुनत ना है प्रधान जी, तुसे प्रेम से कहत है, ई करवइबा कि न करवइबा, बताओ भोसड़िया ले। गरियउबा? जरा का जिंदगी भर आई के भैया, हमें उठिए औकात भैया, में रहा तो हम बताते थे भाई, हम अपने घरे प्रधान अपने घरे के ना औकात में रहे, इतना हाथ लगाया मत हाथ बहे, चला जाबे, चपट दब जाबे। अब प्रधान जी, कुल बात छोड़े, हमारा वसो देवा। अरे राजू, गणिया में हिला देबा, का काछी ना, अबे हो जाए, हो जाए तो। तोके प्रेम से काथी काहे गरमात है प्रधान? बोल। ए, देखा, हाथ मत लगाया। अरे। सुना पहले, औकात में रहा। ए, मैं बुलाई गाँव वालन का। गाँव वाले का करिए? का करिए सर? औकात में रहा का थी? हमारे एक है ना, पगड़ी ए, लकड़ू, औकात में रहा, तो औकात थी हम। न, चला जावा, न पी जावा अब है। अपने हिसाब में रहा प्रधान, तुम्हारी इज्जत करत आज है। तू हाथ लगावत है ना, तो आज हम हाथ अगर न छुटका दी बताया। ये भरे में चांद पार होई जाबे। तोहरे का औकात, अपन काम करा राजू। जवन तू उनकर आवास वाला पैसा खाए है ना, हम कुल रिपोर्ट धरे है। तोहे चपल न पवाई दी। तोहरी की ना ढेर पीछे लगे ना, हम चापा वाला, हम चाप बैठ जाब। तू चाप बैठ जाब ना, जवन बहनी तई छानिन कह दे, जवन 80,000 आराम 50,000 चाप ये है ना, 30,000 तोहार अइले हो एक किस्त में। तोहार हमें देवे वाला रहे ना, तोहार देबो न करवा सो हम। तोहार गोड़वा काट धइले हम। जा यार, काम करा अपन। जा तू अपन काम कर, प्रधान कह दे है ना, बहुआ मत बतिया, बगले घर हमार। लिया टंगरिये काट धइले। बगले है का मतलब फार खाई जबे। और का करा? जात है नेवते, नहीं तो आज हम निपटाए दीता जमी। अब अहाँ तो है जान ले, ये बस इतने घर हमार छोड़ देना, तोहर अब लग काट धइले। लकड़ू काथे अब औकात से रहा, अब प्रधान का औकात ना देखे। अरे मर जा सारे, छोड़, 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 लकड़ू को छोड़। चल मर गया भाई, गाँव प्रधान है। अरे बाप रे बाप सा। माई ना वे का रे? वे कहा थी, हम जौन आदमी है ना, कुल चाप देब ना, पार हो जाबे। अब हम जात ही। जा जौन करे कर चापब दे। तोहार आवाज एको नहीं आए, तोहार घर दुआर को गिरवा दे बुलडोजर से हम। की गिरवा? तो गिरवा दे? हाँ। तो के हम राशन पार हो गए। अब बोल। ना जाए देबे तू हमें? ना जाए दे। हमसे ढेर औकात मत दिखाया, देखा हम जाती नहीं होते अब। तू जा, पैदल जा, हम तो हैं रुके, हम तो हैं कहाँ रुके हैं? चाबी दा पहले मनाई ना, हम इतना ही कहा इज्जत से। तोरे गाड़ी की चाबी बाबा। चाबी ना हो दा, हमें रोका मत प्रधान, परेशान मत करा, हमें बहुत काम बा हमें। तू पर चाबी निकाल फेंका है। मतलब गुंडई करबे तोरे गाँव में आई? काहे करमा, कराई के नहीं, ई बता। आया तू, आया तो हम तोहार आवाज दे दे, दे, अच्छा दे दे। दे हाँ, देबे हाँ, ना? हाँ, जो था, आवाज दे दे। पक्का ना? पक्का दे दे। तब एकदम खुश से हाँ, जा। दा। जा प्रधान। दा तो आवाज दे दे। जा, जा ठीक तब, जय राम। चला। तोहार आवाज ऐसन दे गुजरे वाले ने, ऐसन तोहार आवाज देब, तोहार जौन आवत सार, उहो तोहार कटवाई देब हम। लइ ला, आवाज ना आए।